बड़के पप्पा, तेज भगावा यार। देखा था, वो आगे बूं बूं करत बाटे, हाँ? और तेज भगावा, एकसे आगे निकारा। अब्बे भगावत है। अबे हट, हट, हारन बजावा। कौन अबे? हाँ, ये बैटरी वाले, हाँ, बैटरी वाले सुपर बाइक के, हाँ, हारन नहीं है, तनी औकात होई गई। अबे हट जा, नहीं दबाए देबे से पापड़ बन जाबे, हट। अरे यार, झगड़ा करे से अच्छा भगाओ, भगाओ जल्दी, नहीं पूड़ी अबहीं चुक जाई। अरे यार, जितना जान बा उतने भगइहीं, हाँ, कि अपने से जान डाल देही, हाँ। अरे कहाँ सुपर बाइक है, कहाँ तोहार बैटरी वाला रिक्शा, हाँ, उ ना पार पाई कभो जिंदगी में। अबे ए सारे सुखवा, हाँ, जौने चीज बैठा है वही चीज के तई बेइज्जती करता है, हाँ? अरे यार, भले ना भागे, लेकिन अपने चीज के ना कहे चाहिए, समझे कि नहीं? अरे हमार कवन चीज, ये तो तोहार है। भगाओ, भगाओ, भगाओ। रू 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 रू, भूं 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 भूं। आ देखा, हवा के तरह आए, हवा के तरह गायब हो गया। हाँ, धूम वाली है, धूम वाली। ए, ए, गाड़ी रोक, गाड़ी रोक। अरे बाप रे, बंदूक लेके गाड़ी रोका दे, जैसे आतंकवादी होए। अरे, अरे बड़के पप्पा, इतना तेज काहे ब्रेक मारे हो? अबे ओए, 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 रिक्शा वाले, आगे आ, आगे आ। बड़के पप्पा तोहई बोलावत हन, आगे जा। हमका नाहीं बोलावत हन बे, सुखवा के बोलावत हन। अरे बनवारी भैया, रिक्शा तो तोहार है, तोहई चलावत रहे, तोहई ड्राइवर है, जाओ आगे साहब के लगे। अबे ओ डायनासोर के मुंह वाले, आगे आता है कि गोली और चलाऊं तेरे खोपड़िया पे? अरे का होइगा माई बाप, कौनो गलती होइ गई का? अरे साहेब। क्यों बे, रिक्शा चलाता है कि हवाई जहाज चलाता है? एक्सीडेंट हो जाएगा तो इसका जवाबदारी कौन देगा? हाँ? लेकिन साहेब, हम तो एकदम आराम से चलावत रहे। ये एक्सप्रेसवे है, इस पे कार के ऊपर वाली गाड़ियाँ चलेंगे, समझे? हाँ, उसके नीचे नहीं, तीन पहिया नहीं, दो पहिया नहीं, ऊपर से। हाँ, इसके छत पे ये छोकरा बैठाया है, हाँ, बैगन की शकल जैसा वाला। अभी अचानक ब्रेक मारा, ये लुढ़क के नीचे आ गया। हाँ, जरा देख इसका दांत तो टूटा कि नहीं टूटा। चल चल, 5000 का तेरा फाइन लगेगा, नहीं तो गाड़ी सीज कर दूंगा। हाँ। अरे साहेब, छोड़ दो, गलती होइ गई, जल्दीबाजी में रहे। जल्दीबाजी में था? साहेब, पहले ई बंदूक के नली हटा दे, एसे हमार फाटा था। क्या? करेजा साहेब, और जौन आप समझत हैं वो हौ। साहेब, हमें नहीं पता रहन। अबे यार, कहाँ से चढ़े हो? उस टोल प्लाजा, हाँ, चेकनाका, जो भी है, वहाँ से चढ़ने तो देता नहीं। चढ़ा कैसे? घुसपैठ किया, हाँ, उसका अलग से चालान कटेगा। अरे साहेब, वह हाईवे के किनारे जौन महुआ का पेड़ है, वहीं बगले से थोड़ा सा कट मरान बा, वहीं से दुइ तीन ठो बोलेरो चढ़ी है, वहीं से हमहू चढ़ाई लिया। अच्छा, तो ठीक है, चलो अब। कहाँ साहेब? थाने चलो, और का। साहेब, अब गलती तो होइन गई बा, हम कही तो कुछ लई दई के मामला निपटाए लिहो जाए। अबे चुप कर, रिश्वत देता है? साहेब, जल्दी में रहे, तेरही में जात रहे, पूड़ी खाए। अबे तेरही में जा रहा था दूसरे को, हाँ? और ये जो तेरा तरीका था ना, 13 दिन बाद तेरे तेरही में लोग आते, हाँ, पूड़ी खाने। अब जो बोलते थे ना लोग, चार लोग क्या बोलेंगे, चार लोग क्या बोलेंगे, तो वही चार लोग बोलते कि पूड़ी बहुत नरम बाटे, सब्जी में नून कम बा। बनवारी भैया, पुलिस वालेन से झेल के बाझा जिन, उलझा मत। हाँ, जवाब सवाल जिन करा, नहीं उन्हन फंसाई देही और केस में, समझो? यहाँ से जौन होय, पुल्लियाए के नोट ऐसे चुप्पे से साहेब के जेबे में दे दे, चाय पानी बरे, बस, समझो? अब निकल लेवा जाए, नहीं तो देर होइ जाई ना। हाँ, तो दिन दिनन कहे रहन खवाई होई, नहीं देर होइ जाई। आजकल बम्फार सिस्टम रहत है, खाना वाना चुक जाई, तब भूखे वापस आवे पड़ी। तोहार का भैया, मोटका भौजी बनाए रही, तू तो खाई लेबो। हमरे घरे तो केहू ना है भैया, हम का करब? तो सरो गोबर खाई लिहो। ए, क्या फुसुर फुसुर हो रहा है? साहब, हम कही से तनी हो दी चलते हैं चौकिया, तनी बात करे के रहन प्राइवेट। ठीक है, चलो। चलो, आज बड़के पप्पा बचिया, नहीं पेला जाते हैं जम के। हाँ, बड़ी तेज भूख लाग बा, फटाफट चलते हैं। हाँ, गरमा गरम पूड़ी ऐसे पतरी में पड़त और सब्जी कोहड़ा के बस ऐसे खाए। अब बुनिया मिल जाए, रसगुल्ला मिल जाए, पन्नी ले भर के लेके चला आए घरे। का बा बड़के पापा, होई गया? अरे होई गया, डेराई गए बे, डेराई। सकलिया से तो ऐसे लागत है जैसे चार थोपी मारे होई, हाँ, हौंक के। बनवारी के केहू अंगुरी छुआई दे तो हाथ कटवाई दे भाई। लेकिन कैसे कटवाऊबा? तोसे और सुखवा से। ना, ना, हम कुछ ना करब, पुलिस वाले से तो पंगा ना लेब। अब चलो बे, देर होई जाए, नहीं तो फिर पूड़ी ना मिले। का रे कलुआ, हाँ? मगरमच्छ जैसा मुँह काहे बनाए है? अरे बड़के पप्पा, देखत नाहीं यहाँ, केहू देखाते ना है बा, हाँ? ऐ दोना पत्तल पड़ा बा, ऐसे जूठे, केहू हटावे वाला नहीं बा। सही कहत बा कलुआ। अरे कुछ नहीं यार, सब वही यहीं देखा हटाई ही, ओकरे बाद जौन है, हाँ। का ओकरे बाद? अरे ओकरे बाद बैठे ही और का। हमका तो लगत बा ना, हम पचे देर से आए, हाँ, और खाना वाना हो गया खत्म, यही से एका हटाए नहीं, लास्ट वाला है। ऐसा है, चला लवट चली घरे। अरे ऐसे कौनो बात नहीं है, रुका, अबहीं बुलाई थी। अरे राम नारायण भैया, ओ सुनत हा, कहाँ गया? अरे अरे बनवारी भैया, और का हाल चाल बा? सब बढ़िया बा। अरे भैया, तो एक काम करो, अब तू लोग रुका यहाँ, तो ई जौन है टाटपट्टी हटाए देव, पतरी हटाए देव। हाँ, दू ठो कराहा बाटे, मान डाओ भैया, और भगोला वगोला मान डाओ, त समकरहा रोका टेंटवा वाले पहुँचाए दे, तो भाड़ा बच जात। का कहत हो राम नारायण भैया? हाँ भैया, अरे तनी सेवा करो, और का, तोहई तो पहले कहत रहो, नेवता लेके आए रहे, तो सेवा करे के मौका देव, हमरे लायक कौनो काम होए तो बताओ। अब तुम्हरे लायक, अब सब रिश्तेदार भाग गए, अब तोहई एक ठो हो। अरे लेकिन वो सब तो ठीक है यार, हम लोग आवत रहे, गाड़ी पकड़ाई गई, हाँ, देर से पहुँचे है, अबे हम लोग खाने वाना नहीं खाए है। अरे बनवारी भैया, हम सब जाने तोहर मजाक करे के आदत गई नहीं बा। अरे हम तोहर, अरे यार, तू हमार भौजाई लागा, सढ़ुआइन लागा, हम तोसे मजाक करी, हाँ? ये मजाक करे का है तेरही बरही के टाइम में? देखा यार, लड़िको नहीं खाए बा, कलुआ, सुखवा। अरे तो एहमे हमार कौन गलती है? पहले न बुलाए रहे, अब देर से आया तो हम का करी भैया, खाना तो चुक गवा। हाँ, तू पचे इतना देर से उबा तो का होई? अच्छा, वो सब ठीक बा, अब जौन कहा सेवा हुआ करे में का करब तो? अरे यार, सेवा तोहार भाड़ में गवा। अब तीन मिला है, देखा कराहा में सब्जी उब्जी बची होए, हाँ, खांचे में तोहरे चार छह ठो पूड़ी होए बची होए, पत्तल तर दबी होए, अब इतना नहीं खत्म हो गया। हाँ, देखा और लई आओ, देव यार, खाई तीनों जने, ओकरे बाद सोचा जाए। अरे भैया, कुछ ना है, जवन कुछ रहन परोसा सब दे दिहन, और का। हाँ, हम कहे खत्म करो, पानी बूनी के दिन है, हाँ, फूड पॉइजनिंग हो जाए, इससे अच्छा है ये जूनी सबके वो बांट देव। हाँ, और का, कुछ बचा नहीं बा। तो भैया, का सोचत हा, कराहवा मजबा? भाड़ में गया यार तोहर कराहवा। बड़के पप्पा यही कहत रहे, "तेज चलाओ, तेज चलाओ", तो नहीं चलाओ तो का करी? अबे चुप रहो यार, चालान कट गया, पैसा अलग से गवा, इधर पूड़ी नहीं मिली, दिमाग मत खराब करे। अरे यार, तू पचे तो अपने अपने घरे जाबा खाए ले हो। हाँ, हमार बियाह हुआ भवई नहीं बाटे। हाँ, हम केकरे सहारा चली? हाँ। चल सारे चल, दुनो जने के मुहारे बैठा रहे, अगर मिली तो एक कवर दे देबे। अरे हाँ यार, तोहर कलुआ के माई बनाए होई, हाँ, मोटका भौजी बनाए होई, तू लोग तो खाई लेबो। कहा तही चल। अरे यार, कुकुर समझे हा का? और नहीं तो का, वैसे हुए तई लकलकात रहते, खाना वाना नहीं बनौते, कंजूसई के मारा। कोठी बंगला भले बाटे तोरे पास, हमरे नहीं खात रहते, चल आजो खाए लिहे और का। लेकिन का का बने? खिचड़ी बनी और का। ए, तब छोड़ा जाए देव। कलुआ, तोरे हियाँ का बने? लात घूसा चैला फुकनी। अरे बाप रे, चलत ही अपने हियाँ खिचड़ी डाल लेब।